दोस्तों, हमरे ब्लॉग में आपके लोग के स्वागत है। और आज के विषय है प्रधानी के चुनाव। तो ओकरे बारे में हम आप लोग के कुछ जानकारी दिया चाहित है, तो ओका प्यार से सुन लियो। विषय तो यह है कि जैसे कि वो प्रधानी जब चुनाव लड़त है, जब लड़ जात है तो प्रधान लोग देखो वोटर के हियाँ बहुत खातिर भाव करत है। और अगर जैसे वो प्रधानी नाय लड़ा है और प्रधानी का चुनाव नज़दीक नाय है, तो का होत है राजू भाई? जैसे भैया, कहे के मतलब ये है कि जैसे प्रधानी के चुनाव मूड़े पा है, ठीक है, तो प्रधान लोग सबसे पहले जहाँ रास्ता में आदमी मिली, ओसे तो पहले जयराम करिहैं। हाँ। रुक के हाल चाल पूछे, "चाचा, घर के हाल चाल ठीक है?" तो चाचो कहे, "ठीक है भैया, बढ़िया है।" अगर वो प्रधानी के चुनाव ना लड़त है, हाँ, तो वे रास्ता में चाहे 10 जने मिल जाए, कौनो मतलब उनसे ना है। अच्छा। और चुनाव के माहौल में यहाँ अगर होटले पे यहाँ चार मनई बैठा हो, प्रधानी के चुनाव जे लड़त है, प्रत्याशी लोग पहुँच गए, हाँ, तो सबसे पहले तो सबका चाय पीहैं। चाय पिए के बाद में सिगरेट के पी पी, सबका सिगरेट मंगइहैं, पान खवइहैं। और जैसे चुनाव के माहौल ना आए है और प्रधानी में जीता है, तो बहुत खास मनई अगर कहूँ मिल गए तो भले कह दिन, "चाहो पीबो हो?" और अगर खास मनई ना है तो ना पूछें, जयराम कइ के बात खत्म कर देही, क्योंकि वह जीता है ये है, अब का करे के उनका। और जब प्रधानी के चुनाव मूड़े पर रही तो जेका ना चीन्हत है वो दूसरे मौजा को भले अगर साथे बैठे, "बाबू तू पियो, चाह लियो, जाओ, मन कहा जौन खाओ पियो, कोनो दिक्कत ना है।" और इलेक्शन में है भैया, प्रधान लोग के खासियत ही बताई, अगर तू उनसे 2 कुंटल चाउर मांग लियो रे गोहूँ ना, तो इन मना ना करिहैं, कहें, "ठीक है, काल हमरे घरे आके ले लियो, नहीं पैसा दे देही।" और अगर चुनाव जीता है, 6 महीना, 7 महीना जीते होई गवा, और बीचे में अगर कहूँ मांग लियो, "प्रधान, हमरे खाए के नहीं रहा, चाउर दे देते हो तो," "अरे बाबू यार, हम खुदे परेशान हन, कहाँ दे दी?" प्रधान बहाना मार दें। और चुनाव के टाइम पर तू जाए, चाहे जहाँ से लाइके तोका दें, लेकिन देहें जरूर। और कुछ लोग ऐसे मेरे को होता, प्रधानी के चुनाव लड़त हैं, खाली दू जने गाँव के चढ़ाई दिन, जानिन कि कमाए उमाए के कुछ पैसा बटोरे है ना, कहूँ झूठो कह दिन, लड़ने आ तो प्रधनिया हो सकत है जीत जाओ, बस उनके दिमाग में खलमंडल मच जाई, है कि ना? बस वो सोचिहैं रात दिन कि यार जीत जाब तो प्रधान बन जाब, तो फिर बढ़िया से क्रिज बनाए घूमब, चार मनई आगे पीछे लपटियान नहीं है, दुनिया के सपना देखे लगे हैं। हाँ। और गाँव के मनई उनका चूड़ी कस के चढ़ाई दिए हैं, जब लड़ गए हैं ना, तो पता चली कि पाँच छह वोट पाए नहीं, तब गाँव भरे गरियइहैं मौजा लोग कि सारे हमार खाए लीने, वोट देबे नहीं की। हाँ। तो पहले आपन क्वालिटी बनाओ, ठीक है, कि हमें चार मनई जाने, अब तू का केहू जनता ही नहीं हो, तू प्रधानी चुनाव लड़ा। कुछ जन का तो ऐसा देखा है भाई, दस्तखत करे ना आवत है, कौनो अधिकारी आए के कलम पकड़ा, "बाबू हम अंगूठा लगाई थे," वहीं बेइज्जती कराए देते हैं। कुछ पता ही नहीं है तू का, पढ़ाई लिखाई कुछ करे ना हो, पता ही नहीं है तू का ब्लॉक पर का आवत है, का ना हो, तो कुछ जनते ना हो। प्रधानी चुनाव तू लड़े का, विकास करे का वो आदेश दे दियो कि हम विकास कर जीत जाब, तो कौन विकास करबो भाई? और कुछ लोग तो यह में लड़त है राजू भाई, हाँ, कि जैसे हम वो लड़ जाए, हाँ, और जीत जाए, हाँ, लेकिन उनके देख रेख दूसर केउ करत है प्रधानी के। हाँ, वो तो सिर्फ नाव के प्रधान रहत हैं। जैसे मान लियो कि कौनो आदमी जैसे पिछड़ी सीट होइगा, का ओका कहत हैं? एससी या पिछड़ी। हाँ, एससी या पिछड़ी होइगा, वो मा उच्च जात के नाई लड़ पावत हैं, तो वे पावर लगाए के कौनो मतलब पिछड़ी जात का लड़ाई देत बाटे। एससी जात का लड़ाई देत बाटे और प्रधानी अपना खियावत हैं। तो इहो मेरे को कुछ नहीं होते कि प्रधानी हथवा जाए ना। हाँ। हाँ। तो हम यह कहा चाहित है कि सब लोग जागरूक हो जाओ भैया लोग, और ई सब पर बहुत रोकथाम बहुत जरूरी है, और जागरूक हो और देश का आगे बढ़ाओ। हाँ। बाकी वोट एक ऐसा अगर गलत हाथ में एक वोट चला गए तो 5 साल पछताए पड़त। 5 साल पछताबो और दर दर ठोकर पैबो और वह 5 सलिया के चक्कर से तू कम से कम 25 साल तहार गाँव और तहार लड़के बच्चे सब पीछे चला जाबो। हाँ। हाँ, तो यह कहा चाहिए जागरूक हो जाओ और सबका प्रधानी के चुनाव में वो नहीं का जिताओ जो विकास करे। करे और पढ़ा लिखा हुए, अनपढ़ और जाहिल का कब्बो ना प्रधानी के जिताओ। चुनाव यही मेरे के लड़त बाटे, कुछ जने तो विकास करे करती लड़त बाटे कि हम करब तो कुछ विकासे वाला काम करब, मौजा का नाव रोशन करब। हाँ। और कुछ प्रधान लड़त बाटे अमीर बने करती कि एक चक्कर जीत गए तो कुछ धन बनाए ले जाब। कुछ प्रधानी के चुनाव लड़त बाटे यहर ओहर पट्टा घपला ई कुल करे करती कि हम 5 साल जीत जाब तो यहर कब्जा लेब, वहर कब्जा लेब। कब्जा लेब। इनके झगड़ा उनके मुकदमा करवाए देब, यही कुल करते हुए लड़त बाटे। तो तीन चार मेरे के प्रधानी चुनाव लड़त बाटे। तो और कुछ लोग शौक के लिए लड़त बाटे कि एक चक्कर हम खाली प्रधान बन जाई, हमार नौवा हो जाए कि प्रधान हन बस। बस। हाँ। और जैसे कुछ लोग देखी थे जौन पीओपिया के ठेकेदार है और कोनो चीज के ठेकेदार है, हाँ, तो जब पैसवा कमाए लेत है, हाँ, तो वनहू के अंदरवा सुरूर सवार हो जाता कि हम गाँव में जाए के और भैया जब और प्रधान बनब। जैसे सेठ लोग प्रधानी के चुनाव जब लड़ जात हैं तो वो जीत गए तो भाग गए बम्बई। हाँ। फिर उनसे कौनो मतलब नहीं। कौनो मतलब नहीं वो जीत के बम्बई हुआ अपन और दूसरे कह जाए कि हे भैया, मोहरिया लगा दिया कि हो क्यों आई तो। हाँ। तो यही मेरे का प्रधान ना बनाओ कि जीते के बाद में वो सऊदी, दुबई, मुंबई चला जाए, हाँ, पता लागे कौनो काम लागे तो प्रधान है ये ना है। हाँ। हाँ। तो चलो। वीडियो अच्छा लागो तो शेयर जरूर कर दियो। ठीक है भैया, धन्यवाद।